भैया यार, तू यार छोटी छोटी बात के लिए बवाल कर देता है यार। अरे तू पहले हमका पकड़ तो बताई, पकड़ तो आज एका सारे के न डराई डरी छुड़वा दे, बताया बनवारी पांड़े का कहत रहन। ई सार देखा पेड़े में लड़ात रहन, मारी सार आँखी में धस गए गोदी। अरे सारे तू अगर एक बार सड़क पर दिखाई गया, अरे भैया ई तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमार पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुँचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा करे, ठोक दे करे एक लाइक, देखा चाहिबा और कमेंट कर दिया यार। चला कौनो बात ना आया है यार, अब की आवा जाए तो यार एकदम व्यवस्था से आवा जाए की, अब की एकदम सचेत रहवा जाए की। अरे ऐसे केहू के मौसिया उसिया ना बनवा जाए यार। का कहे? हैं? वापस आवा जाए? कतई ना आवा जाए। आज सारे जौन फरुआ मुँह आए, तू सारे आ रहा बम्बई देखे, तू सारे सही सही पनौती रहा। हमरे बिना सारे तू एकदम पनौती रहा। हे भाई, हे या पकड़ा तही कान, और हे या कहा तही कसम। आज के बाद हम बम्बई कतहूँ न जाब, चाहे हम सुखाए के बिना खाए मर जाब, हमार हड्डी हड्डी तक सुखाएगी, लेकिन हम बम्बई, दिल्ली, कलकत्ता कतहूँ न जाब। हे भाई, ए बम्बई और कमाए चक्कर में घरे धन पयारी मिल गए, अबहिन पहुँचब घरे तो पड़वा के माई जैसे एकदम मारे हमार करेजवा छोड़ दे। अरे हाँ यार बनवारी भैया यार, ई तो सही कहत है यार। अबे घरे चले एक बार लागत है मिले, हुआँ ड्राइवरवा मारेन रहन सार। अरे यार बनवारी भैया यार, गेहूं और चाउर बेच के लीन रहे यार, पैसा बटोरे रहे थोड़ बहुत, वो उड़ाए चला आए, हेराइ गए और सब पैसा कौड़ी, घरे कूटा जात, क्या ई बम्बई उम्बई हमू। अरे ना सुखे ना, अहाँ, डेरा जिन यार, बताए जाए कि यार चोरी होई के यार, लेकिन ई वाली बात जिन बताए कि मौसिया मिल गए रहन, मौसिया बनाई लीन रहे हम। अहाँ, ई बात जिन बताए। ई सब करतूत तहार ही, तोहरे वजह से सब मौसिया बना रहन, इनका केहू कुछ बनाई लेते बन जइहैं, मौसिया बना रहन, झोला छाप। अरे यार, उ सब बात जिन दोहरावा यार सुखे, पहले छेदी काका के फोन करा, आवे, लिया के चला हमका तोका। हेलो, हाँ छेदी काका, तैं अड्डवा पावा यार, आइ गया ही हम तैं, हम बनवारी आइ गया ही, आवा यार। अरे जा, जा यार, बनवारी भैया यार, तू यार छोटी छोटी बात के लिए बवाल कर देता है यार। अरे तू पहले हमका पकड़ तो बताई, पकड़ तो आज एका सारे के न डराई डरी छुड़वा दे, बताया बनवारी पांड़े का कहत रहन। ई सार देखा पेड़े में लड़ावत रहन, मारी सार आँखी में धस गए गोदी। अरे सारे तू अगर एक बार सड़क पे दिखाई गया, पकड़, पहले पकड़ हमका सुखवा। अरे सारे सुखवा छोड़े जिन बे, नहीं सारे अब मार खाई जाब, छोड़े जिन, हम तो वैसे कहत ही, पकड़े, पकड़ सुखवा हमका, पकड़ नहीं तो आज एका केहू बचा ना पाए। अगर सारे तू इस सड़क पे दोबारा दिखाई गया पेड़ में लड़ावत, देखा तहार लात ना मारब सारे, तहार न बस रहे न सारे तू रह गया, हैं? बतावा। अरे सुखवा सारे छोड़बे का वैसे पकड़े रह गया। फिल्म के शूटिंग करत ही का जौन मारे है एकदम जाम हो गया है। अरे बनवारी बेटवा आ गया। अरे यार बहुत दिन के बाद मिला ही यार। अरे यार कैसे ही दुबराए उबराए गया यार। अरे छेदी काका, अरे यार परदेस का गए यार, मारे से एकदम शरीरियत खतम हो गया यार। अरे हुआँ बिना खाए पिए सोए पर रहन यार। कहो बनवारी बेटवा, अरे यार बैगिया वैगिया कहाँ दिखात तो नहीं है? अरे सुखवा कहाँ भाई बैगिया वैगिया? बैगिया? बैगिया, बैगिया? अरे कौन बैग? अच्छा, बैगिया, ओ, अरे यार, छेदी काका यार, वो तो यार हेराइ गया यार, एक ही लूट ली। अरे छेदी काका, ये नेऊ रे साहब, इनका एक गदेला इस कहिस मौसिया पला गई। अरे तो गुब्बारा हो गए यार, कहन बिन बुलाई रिश्तेदार मिल गया यार। चला, गैन ला, आ गए तो सब लोग भाग गवा भाई को था, और का? अरे चला ठीक है, वो बनवारी बेटवा यार, तो अरे बिना बैग वैग कौन बात आ? चला पहले चला घरे, देखा चाहिए बा बैग वैग, बैग वैग तो यार तमाम आवत जात रहे। अरे ओ पड़वा माई, या देखा बनवारी आए, हाँ। अरे छेदी काका काहे मजाक करता है? अरे वो कैसे आए तो बम्बई गहा कमाए की। अरे मजाक नहीं करता ही, अरे ताई बहरो आए देखा या देखा आए गया हाँ। अरे, तू कैसे बड़ा जल्दी आ गया? और कहाँ बैगिया ये कहाँ गए हैं? हाँ? कहाँ रखे हैं सब? नहीं छेदी काका बचाया हो, नहीं संभाला यार, नहीं मार खा गया यार, नहीं बचावा हो। अरे बैगिया ये चोरी हो गया है यार, बड़ा मुसीबत से बच के आए हैं यार, मारपीट बहुत हो गई की। हाँ, बताओ कैसे इनका बचा के आवा था की? अरे कैसे भा मारपीट? कैसी भा? अरे चोट वोट तो ना लगी है? अरे चलाओ पहले देखी।